यह देख। अरे बूढ़ा, का भैया? घसिया केकरे कैम उपारत हऊ? अरे बेटवा, डाँड़ में घास छोड़त है, ये गोरू हन तो जनता खियावे परे ना। अरे, ई जौने खेतवा हऊ, बहुत गरियावत है। गरियावत है? हाँ। अरे बेटा, गरियावत, छोड़ के लेके जात है, हम गरियावत है। अरे नाही, उ देख ले त जान फिर गरियौते जाए यहीं से। तो बेटवा, हम लेके चली जाई का? अब एका लेके चली जा, अब चाहे छोले, ये हमार त खेत हऊ नहीं, हऊ ओकर। अच्छा। अब उ आए देखे त फिर गरियाए, आपन समझू। तो बताओ तो आज दिन बेटवा। नाही, हम का करे बताई जाए, हमार का पड़ी बा। हाँ, बता जिन, हम लेके जाते हैं। हाँ, चली जा। हाँ। ठीक बा, हम जात है। हाँ, जा, फिर का उपाय? जा, हमार काम रहा, तोहे समझाऊब, हम तोहे बताई दे। हाँ बेटवा, जा। काहे से काले गरियावत रहा बे। हाँ? हाँ, काले गरियावत रहा। अरे बेटवा, तब चला हम। नाही, नाही, चली जा। चला, हम अब भाग हाँ। अरे, झउआ पलाई नाई लेके आए। देखी बनहावर करे। अच्छा, जाई घर से खाँची लेता है, खाँची। जाई लेके आई, तब निकल ले जाई, हाँ। यही जवन हवे गन्हात है। अरे, ई तू का करत हऊ भौजी? अरे, का भव? अरे, देखत हऊ, एके गछोलनी आए बा, है बूढ़ा, तोहरे पड़ोसन एके गछोलनी निकली हैं, पता नहीं कहाँ गाँव से आई हैं, दूसरे खेते में खूब घास छोलत हैं। जौने खेतवा में छोलत हिन, उ रोज गरियावत है। अरे, वो के हई, चीन्हा नाई? अरे, हम तो उन्हें आज देखत है। हैं, आज तू देखा है? हाँ। अरे, रह जा, तो उन्हें हम बतावत यही भैया। कहाँ का हईन हो? आई हईन, के हईन हमरे खेते में उपारत? ई कैसन घास छोल के रखा बा? बतावा, हम खेते में ना आए, हर घास हमरे खेते में छोलाता। के हईन? हम कुल घसिये बांध के उठा ले जाई। आवन। रोज रोज के इनका सभी का आदत खराब बाटे जवन ये। जब यही इतना घास यहाँ हमरे खेते में निक निक रोज ये आवत हिन जवन ये हुए। ए, ए भाई, बाहर ए, ले जा। ए। का है हो? ए, देखा था हम डाँड़ मार साफ किए अपने गोरू बदे, कैसे तू ले गया था? गोरू बिन साफ कियो, हमरे गोरू नहीं ना? हाँ? तोरे गोरू काहे इतनी बड़ बड़ रखाए रहू? रखाए रहे, तेकर का मतलब तू अबूला भक्कवा मरबू? है तो हम छोले तो हमार घर अरे, तो हमार जान तू ना ऐसे ठेल ठाल दे भी निपुर के आबू, समझू कि नहीं? हमरे खेते में आवा जिन करा, समझू कि नहीं? हमार का करबू तू? हम घास इतने मेहनत छोले है तो तू। और तोहर घर कहाँ है? हमार घर यही खेन बाटे। यही खेन कहाँ बाटे? यही बगलिए बा। अरे तब तो बुढ़िया सीधी सादी रही ना, आज के पतौ ना जन तो बुढ़ऊ के माई हो जाती। अरे माई हो या चाहे बाबू हो जा, हमसे का मतलब? तो हमरे खेतन में जिन आवा करा, हथवा गोड़वा तोड़ दिए हाँ भाई। तो जा, हमार घास रख जा। कैसे तार घास रख दे? घास हम लइके जा, का करबो तू? हम घास लइके जा। अरे हमार घसिया छोड़ अरे तो कहत यही लपटा जी न बूढ़ा हो, बुढ़ाई जाई हो ना। ठेल ठाल दे ये देखा, यहाँ से हाँ। मोटवार डंडा लेके आई है। मोटवार लेके आई हाँ। हूँ। ऐसे, ऐसे एकदम ना जंतु ना आए। जा, ई डंडा अपने बेटवा पतोह के देखावा, हमरे खेते में आज के बाद देखाऊ जिन, बताई देत हाँ, है। जा ना देखाओ। हाँ, आज काट लूँ ना, दोबारा आऊ जिन ना, गोड़वा काट लिए तोहार। हे, आपन लेके जो ता, ले। तोहई रोज आवत हूँ, मार नेनुआ भिंडी कुल तोड़ी ले जात हूँ। अरे आ जाए, आ जाए। कैसे आ जाऊ है? तो जोरों के आए, काहे ना देखे सब? हम देखे होई तना बताई तो होई। हाँ, तो जा ना, अब नहीं आता। हाँ, अब जिन आऊ। हाँ, जा नहीं आऊ। अब दोबारा आऊ ना तो ये कान धइ के उठाऊ बैठाऊ ले तो हैं। अब अउबे ना कर तोरे खेते में, हम बाबा भैंसिया काट देते भाई। हाँ, तबे एक जने गएन हमें बताएन, "भौजी तोहरे खेते में केहू घास छोलत बाटे।" अरे उ लड़किवा बड़ा झगड़ा लगावत काई है। ओनही तो बताएन है जवन हउए कि जवन हउ के तोहरे खेतवा में केहू छोलत बाटे। अरे बाप रे, का लड़के बा? हे, अरे, कैसन तू दुनो जनी चाव चाव करे हऊ? अरे, हम डायरेक्ट कब्बे सुनत हई। डायरेक्ट घास है, घास तू झगड़ा लगाई दी है। हम का झगड़ा लगाई? हम तो सहिए बताए है उन्हें जाए के। तू दूसरे खेते में जब घास छोलबू, भिंडी नेनुआ उनकर रोज तोराता, अब के लग जात, अब का पता? अच्छा ही अब जे बतावा। तोरे जे अखिया से देखाए, वही बताओ। भैया, कहा थी, इन बड़ी बड़ी रखाए रहो, काट ली है। ऐसे जबरदस्ती ये काट ली है। कहाँ भिंडी नेनुआ कौन बोए, कौन काहे ना बोए, बात पर बोले, ये चार ढुमली खियाई तो हैं। हाँ, ये अरे, रहत, रहत, रहत। अघाई जाऊ? रहत, रहत, रहत। अघाई जाऊ अब ना? रहत, रहत। अरे, दुनो जनी लड़ा मत। तू काली से ये खेते में घास मत छोलई आऊ। अरे, हम तो खुदे अब हम जाई अपने घरे बताई, बूढ़ा में ठेल ठेल मारी है ना, जान, बहुत झगड़ा होए। तोहर बुढ़ाई लग गई देबे। जा, तोरे सब देखा, देखे है। जवन हो गई। आउ है, आज के बाद आउ जिन, समझ लू। आँख जिन देखा नहीं। एन्हें एक दिना दूसरे खेतवा में देखे रहे। ऐसे ही उहाँ ऐसे ही कहत रहा। हाँ। अरे, त हम खेत में घास छोलबे, का मूड़े में घास छोलब? तोहरे खेत कियारी ना आई बा, घास छोले के जगह ना आई और मिलत है। हमरे खेत कियारी ना आई ने, खेत कियारी तो दूसरे में आई, बात सुनाई। अरे चली जाओ, ओकरा हुआँ तलवा में इतनी बड़ी बड़ी घास भई बा। अरे तलवा में केहू धान काटे हम जाब? धान काटे जाबू? कहत है चली जा, न जो गचर गचर बोलत है ना। चली जा। हम अपन घास ले जाबे। तू बान्हा लेके जा, तबे हम यहीं से जा। तू जा, हम ले जा। नहीं, पहले तू बान्हा ही। बान्हे। अब हम नहीं, का पता तू तोड़ के ले जाए और तब हम सामान छुपाई के। चेक कर लेना, का अरे भैया, रोज तोड़ तोड़ ले जाही, कतौ कुनरू तोड़ही, कतौ कोहड़ा तोड़ही, कतौ बाले में स्टोना मार देन तो कुल जर खत्म होइ गए। अरे चोट्टी हम का भाई? चोट्टिन तू, तोहार खानदान चोर, समझू? गाँव चोट्टी तो खानदान तो माई बाप देख ले भैया, लड़त, ये निकल लाज ना आवत, चोरिया दिन उठा लड़त। अरे लाला, अपन फट से घसिया उठा करे, बान्हा ले चले। ऐसा लागत तू मेहर बसा है, तबे ये मेहरारू को ऐसे अरे तेरे के अरे हम का, हमार भौजी हैं। अच्छा। हाँ। दबाई के तुम वहाँ से लपटियाने बाटे हैं। और का? हाँ। तब? अच्छा, जा। अब तू अकेले ही लड़त हऊ इनसे। हम जाब ना, तू घास बान्हा उठावा, यहाँ से ले जा। हाँ, जा, हम रस्सिया लेके आसी तब रस्सिया लेके आवत हरे ना, त घसिया गायब कइ देब हम। हाँ, ला, ला, तोहरे कपड़ा न होए ना, ला कपड़ा देत है, ला। ले ले कपड़ा। ला, लेके जा। जा, भर के लेके जा आपन। भरा उठावा। भरा, फट से उठावा। आदत खराब है। हाँ। रोज रोज के। अब भाई जैसे कहा जब देखा, जा जाना, अब हाँ। यहीं लप्पा से तोड़ी ले हाँ, कुछ से। जब देखा तब कतौ हियाँ खेते में, कतौ उनके खेते में, कतौ उनके खेते में। तबे रोज सोचित हमार कैसे कुल गायब हो जात है। ए, देखा तू जिन गायब हो जाऊ। हमें के गायब करे? के जन्मा बा हमें गायब करे? गायब करे दे, हाँ, लगे खड़ा बाटे। हम काहे गायब करब? अरे, तो ऐसे बाटे। अरे भैया, हमें घर से निकाल दे। अब इनकर जरत ही हो जाई, बताई दी है तू। हाँ। अब जरत हो इनकर, आज ना सब्जी पाइन दू टाइम के। अरे, हम सब्जी चल देख, हमरे बोरा बोरा आलू रखा। अरे जा तू, तब आऊ दूसरे में लोढ़ है। दूसरे में लोढ़ है दे। लबलबहा है इन्हें बूढ़ा। हाँ। पूरा गाँव कहत नहीं लबलबा है, जब आवत है कतौ न कतौ तोड़त रहत है कुछ। बाल तोड़े। चली जा, आज के बाद आऊ जिन। अब आवत हिन तो चक्कर पकड़ देख के तब आवत हिन, कि दुअरवा बात ना। ये बेकार मनई हम देखे हो दुअरवा बात ना। आई देखी हमार कोहड़ ओहड़वत ना तोड़िन भैया, आवा देखी। आवा देखी तोड़िन त ना कुछ। आई आवा देखी भैया, का तोड़िन ओड़िन त ना। अरे मोरी माई हो, 10-10 कोहड़ा रहा, कुल नाश कई दिहिने। काट देखाता ही बा, एक, दुई, तीन, चार, पाँच, छह, और चार ठे कहाँ गए? कुल तोड़ी ले गई बुढ़िया, कतौ घास वास कुराए होए ई। एकर लई चले के पड़े, चेक करे के पड़े। अरे बुढ़िया बहुत चालू बा। हवा घास कुराए बा, हवा घास धरे बा, तनी चली हम चेक कई ले, हम इतना चुराए बा। हाँ। आई आवा जल्दी से। आई आवा हो देखी दे। देखा दिहा, ई बतावा कैसे पूछे ना कुल। अरे मोरी माई रे, खेतवा छोल लई जात हैं। कुल बोआ रहा बिया, कुल एक ओर से साफ कई दिही। बारे बूढ़ा, आई चेक कर भैया, देख कुछ घसिया में बा ना। ई बुढ़िया ना बहुत चोट्टिन बाटे, सब कहत हैं चोरावत है, चोरावत है। आह देख। आह देख। कोहड़ा तोड़े हैं, बतावल। चली गई ना, त आज उन्हें बताई हम करे रे। अरे मोरी माई हो, कोहड़ा पर लई लेत है, घास गोलियावा। घास गोलियाई दे। उनकर अब देखवारी करा। हाँ, ताकि काल आवे तो सोची चुराए है ने। और तू ऐसे बटबई कि यह दिन भर घूमत रहबा, ना कहबा जाए का चक्कर खेते में मारी आई, और बा भौजी से बतावई। अरे त हम का जानी बुढ़िया आवत है तो रोज तोड़त है। आज अब रोज आवा करा, एक चक्कर खेते में लगावा करा। अब तू आज बताऊ है। अब बतावा ये कोहड़ा कि रोज खेते में चोरी होता है। ये मनई खट खट चला जाता है दोपहरिया में। एको दिन निरावे, खाद पानी दे ना देखिन, चोरावे दिन चली आवत ही। आवा चला, और रोज आवा कर, अब देखा करा खेते में। ठीक बा।